केतने बजे के बाद पड़ जात कहीं, हाँ? ई भेदभाव कैसा? ई बहुत गलत होत बाटे। ऐसा है, तू लोग कोहार है, हाँ? अब कोहारन के औकात नाहीं बाटे कि चौरसिया के साथे बैठ के खाए, समझे कि नाहीं? हाँ, कहा तू लोग गरीब और हम लोग अमीर, पैसा वाला, हाँ? तोहार लोगन के यही औकात है, खाली नेवता दे दिए थी ना, औकात दिखावे बरे, समझा? आई यहाँ, जब बिरादर खाए लें, तब आओ, सबसे किनारे। भैया बहिनी लोग, राम राम। हमार नाम है बनवारी प्रसाद। वीडियो बनाने वाला का असली नाम संजय कुमार प्रजापति। ग्राम सौरहा, पोस्ट फूलपुर, जिला प्रयागराज, उत्तर प्रदेश। आज के वीडियो का विषय है जाति के नाम पर भेदभाव। ये वीडियो सच्ची घटना पर आधारित है। हमारे साथ ये घटना घटी है, इसलिए हम वीडियो बना रहे हैं कार्टून के माध्यम से। आप लोग वीडियो को पूरा देखें और अपना विचार कमेंट में दें। हमारे गांव में अब भी चौरसिया समुदाय के लोग बरई जो पान उगाते हैं, पान बेचने का काम करते हैं, चूना कत्था लगाते हैं, वो लोग सभी अन्य छोटी जातियों के साथ में ऐसा गलत बुरा व्यवहार करते हैं। निमंत्रण पर बुलाते हैं, फिर इस तरह का व्यवहार करते हैं। वीडियो में आगे देखें। अरे भैया, अरे काहे बैठा हा? अरे खवाई होई और का, खाए खोई त आवा बैठा। नहीं नहीं, बाद में बैठब। अरे यार, का तू, हाँ, तीन मिला बैठा है, आवा चार मिला होइ जाए और सबके बैठ जाए, फटाफट खाए के निकल जाए यहाँ जरूर है। हाँ, नहीं अनियार होइ जाए, आजकल के दिन ही कितना होता है, हाँ, फटाक से ऐसे दिन डूब जात है, हाँ, दिन बूड़े में टाइम नहीं लगत। आवा खाए ले, ठंडे वंडे में जल्दी निकल जाए। अरे भैया, का है ना, हम गाँव के ही। अरे तो का बा मर्दे, आवा बैठा खा और का। बात ऐसे ना है ना, हम जौन है। का बात ऐसे है? बैठा यार। आहा, सब्जी तो बड़ी बढ़िया महकत बा, पूड़ी के का खुशबू बा। अरे चचा, का होत बा? काहे बरे बैठा हा? हम लोग आलू निकोले बैठा बाई। का होई अलुइया? भरता बनी। अच्छा, एक बात बतावा, खवाई होत बाटे, हमहू बैठ जाई? अरे बैठ जा बचवा, बैठ जा। हाँ, अबे खवाई शुरू ना है, अबे पता नहीं चली, बस अब आइटम चला बा। हाँ, बोलाई देता ही। देखा बचवा, हाँ, ठंडी के टाइम में खाए लो, घरे दुआरे निकल जाओ। हाँ, आर दोस्तार के चक्कर में मत पड़ो, समझे कि नहीं? हाँ, देखी थे ससुरे, लड़के के चक्कर में पड़ा रहा थे, खाते देर के हूँ। हाँ, कोलैठा गिना थे। अरे भैया रामलाल, अरे भैया लई आओ, खवाई शुरू कीन जाए, ठंडी में देर होत बा। अरे चचा, के नहीं पाए बा, सबके तो पाया हा। ए, हमरे बगलिया एक ठो लइका आइके बैठ गया, लई आओ, देव खाए ले साथे, अब का, अबे खवाई शुरू नहीं भई बा। तो शुरू की जाए। हाँ हाँ चचा लोग, शुरू करा। हाँ तो पंचो लक्ष्मी नारायण। आहा, का मजा आ गई, का पूड़ी है, एकदम खस्तादार। हाँ हाँ, मजा है, बुढ़वा जवान लइका सयान सबके लिए बराबर बे, एकदम बढ़िया बा। पहिले का कचौड़ी ऐसा रहे ना, हाँ, कि कहत है कि गाँव वाले बनावे, कहूँ टाइट रहे, कहूँ बुढ़वन के नरम नरम देह पड़े, लड़कन के थोड़ा कम, जवानन के एकदम पाथर जैसा। हाँ, मजा आएगा भैया। हे चचा, बहुत समकरहर खवाई करावत हैं, हाँ? बारात अबे तक आई नहीं, अब बारात कब आई? के हो बारात के नाम लेत बा? अरे यार, एकदम लंठई है का? इते रही है, इते रही। अरे जनता ना, जोखू के माई मरी रहीन, हाँ? के भेजे थे यार तोहका? हमका कुछ नहीं पढ़ाइन चचा, घरे वाले कहेन जाऊँगा, नेवता है बस और का। अरे यार, आवत के देख ले, चाहे वहाँ फोटो वोटो टंगी बाटे, श्रद्धांजलि देत है मनई और का। तोहका कौनो टकलहा मनई नहीं देखा ने? अरे यार, ठंडी का सीजन है, सब कुलही टोपी लगाए हैं, हाँ? अरे यार, ए रामलाल, ए जोखू भैया, अरे तैं पूड़ी ले आओ भैया इधर, हाँ। अरे आगवई, आगवई चलावत हा, हाँ, इधर नहीं चला सकता यार, एक ही बार तो चलाए हो। अरे एहर का चलाई ही, हाँ, एहर सब बुढ़वन बैठा है, हाँ, उधर मेन मेन मनई इनकर बड़ा बड़ा रिश्तेदार बैठा है, हाँ, भट्ठा वाले हैं, हाँ, पन्ना भट्ठा वाले बैठा है, देखा था कहती चेयरमैन आई हैं, हाँ, प्रधान आए हैं, उन्हें का देखें, गरीबन के देखें। ए, ले आओ भैया पूड़ी, ये आधे पेट खाओ बे। हाँ, अबे तक खाजा नहीं आए, ना रसगुल्ला आए, बतावा लो, दूसरे के तेरही में जइहीं तो बांध बांध के लाई आई। हाँ, अपने खिया देखत हा, किनारे बैठा दिया है चार मनई के, अबे तक कुछ मिलबे ना है भे, एक दाएं चला बस पूड़ी कचौड़ी। अगर चलवइये कम है आजकल के लौंडे, बतावा ला, पहिले मनई चलावत रहन, एकर गाँव देश में पटबे नहीं करत। हाँ, न बिरादरी से न प्रजा से, का करबो? हाँ चचा, हाँ भैया, अरे बतावा, केका पूड़ी चाही? अरे पूड़ी नहीं बा, सॉरी सॉरी, कचौड़ी बा। यार यहाँ कहती तो कुल ओरान बाटे, हाँ? हमरे अलावा लगत बा केहू पाते में देखते ना, अब चार मनई हियाँ बैठ गया है, बतावा, हाँ? ध्यान दे चाहे। चचा, ले चचा, खाओ दवाई, ले भैया, खाओ दवाई, खाओ, खाओ। जाते ही सब्जी लेके आवे। ए, तू क्या आया हो? हाँ? उठा, उठा। का भा? अरे खाई देबा सबके, हाँ? चारे मनई तो बैठा है, पूरी पाँच उधर बैठी बा, हाँ? अब का दिक्कत है? ए गाँव के हन, ए परजात हन। उठा, उठा, उठा। अरे यार जोखू काका, खाई देबा? अबे देखा था, खवाई हो चुकत बाटे, थोड़े बाकी बा, हाँ? खाई देबा? बिना खाए उठ जाई? उठा, उठा, के तोहका कहते हैं? परजात के भाई अलाउ नहीं बा, पहले बिरादरी खाई ले तब, हाँ? उठा, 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 उठा। तोहका पहले सोचे चाहत रहन ना। अरे जोखू काका, हम पूछा है इनसे, लेकिन का भा ना, कहन जबरदस्ती बैठाए लेहन, हमहू बैठ गए। अरे यार, बैठा है, खात है तो खाई द्या, हाँ, खाई चुका है, अब का दिक्कत बा? अरे हम कुछ ना जाने, उठा, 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 हाँ, ये परजात है। अरे चचा, मनई तो मनई, हाँ, मनई में भेदभाव कैसा? ए, ढेर के कलेक्टरगिरी हियाँ ना चली, समझे ना? ए उठा, ए कोहार है ना। अरे चाचा, कोहार तो मनई ना होई का? अरे उठबा कि हाथ पकड़ के उठाए के पड़ी? उठा, उठा। देखा, यही बारे कहत रहे ना कि हम नाहीं खाए सकित, आप लोग जबरदस्ती बैठाए लेन, हाँ? ए यार उठबा, उठा, उठा। देखा जोखू, ई गलत करता हा, समझे कि नाहीं? तोहका पहले ही नेवता दे के लिख दे के रहन, हाँ, कि इतने बजे के बाद परजात कहीं, हाँ? ई भेदभाव कैसा? ई बहुत गलत होत बाटे। ऐसा है तू लोग कोहार है, हाँ? अब कोहारन के औकात नाहीं बाटे कि चौरसिया के साथे बैठ के खाए, समझे कि नाहीं? हाँ, कहा तू लोग गरीब और हम लोग अमीर, पैसा वाला, हाँ? तोहार लोगन के यही औकात है, खाली नेवता दे दे, फिर औकात दिखावे पड़े, समझा? आई यहाँ, जब बिरादर खाए लें, तब आओ, सबसे किनारे बैठ के खाओ, समझे कि नाहीं? ए, ए, का होत बाटे? तोहार लोग के सारा तिरिया चरित्र हम जानी थी, समझे कि नाहीं? बहुत बड़ा ढोंगी है तू लोग। इधर देखा, तोहका छुआछूत लगत बा हियाँ बैठ के खाना खाए से। अब कहूँ ना है बे, का है तोहका का टर्राता है? हम देखे है, देखे है, तुहूँ, तोहार परिवार, पूरा तोहार समाज बरई, हाँ? पैसा का घमंड करत ना, यहीं बगली पसियाना में दारू पिए जात है, मुर्गा खाता है, हियाँ तक सुअरी के गोसव खाता तू लोग। दिल्ली में यहूँ, हाँ, तब छुआछूत नाहीं घुसत, हाँ, उन्हीं के खटिया पर बैठा था, रात भर उहीं पी के लोटा था, हाँ, बतावा, पासी के घरे, पासी के मड़ई में, उनके गिलासे में दारू पीबे, उनके थरिया में मुर्गा खाबे, हियाँ तक सुअरी गोस खाबे, तब नाहीं छूत गुजरत, हाँ। अब हम लोग कुम्हार जाति के ही, हम लोग के बनावा हुआ कुल्हड़ में चाय पिया था दुनिया, हियाँ तक पानी पिया था, हर बर्तन हमारे बनावा हुआ कलश में पूजा पाठ होता, ब्याह शादी नाहीं होता, हाँ। बतावा, तब छूत नाहीं घुसत, और साथे बैठ के खाए लेन तो छुआछूत घुस गया। ये अन्याय कब तक होई, हाँ? ये देखा, हम लोग बड़ बड़वार है, हाँ, हम लोग करे से चलत है, समझे कि नाहीं? अरे यार जोखू, तुहूँ तनिक बेर बरे, हाँ, इतना बड़ा खुलासा करवावत हा, हाँ? काहे बरे ये सब खोलत हा पोल पत्रा, हाँ? सब जब जानत हैं तोहरे बारे में, सब केहू कीन जात है, दारू, शराब, मुर्गा, मछली, हाँ, सब चीज खावा जात है, हाँ? तब हियाँ काहे छुआछूत वाला ड्रामा कर रहे हो, हाँ? अरे राम निहोर, हियाँ ढेर के पंचायत चौधरी जिन बना, समझे कि नाहीं? हाँ, ये हमरे समाज के, अपने समाज के, हाँ, चौरसिया समाज के मान सम्मान के बात है कि बैठ के कौनो परजात ना खाई सके, सीधा बिरादरी खाए, समझे कि नाहीं? हाँ, तेरही होए, चाहे बारात बियाह होए, चाहे जौन होए, हाँ, परजात साथे ना बैठ के खाई, परजात के अलग बा, सब बिरादर खाए लेही, ओकरे बाद जौन बचा खुचा खाना होए, बाद में परजात खाई। ऐसा है तोहरे लोग खिया जब औकात नाहीं होता है खियावे के, हाँ, भेदभाव करत है नेवता में, तो काहे बरे नेवता हकारी देत है, काहे नेवता देत है? नेवता देबे जिन करा जब तोहरे लोग के औकात नाहीं रहत, हाँ, चार ठो पूड़ी खियावे में। बोलाए के बेइज्जत करावे बरे नेवता देत ही ना, और कथऊ बरे नहीं। हाँ, सही कहे, तोहार लोग की यही औकाते है। हाँ, और सुना, रही बात साथे बैठ के खाए के, हाँ, तो गोड़े के जूता गोड़े में अच्छा लागत है, ओका सिर पे नहीं रखा जा, समझा कि नहीं? हाँ, जेकर जहाँ स्थान बा, वहीं स्थान रही। हाँ, बड़के पापा चलो, अब यहाँ पानी ना पियो, यहाँ इनके दुआरे ना हाथ धोयो, जूठा हाथ लेके चलो, प्रण करो, आज के बाद कौनो भी चौरसिया लोगन से रिश्ता नहीं रखे बा। हाँ, नेवता हकारी बंद। यहाँ पे जाति के नाम पे भेदभाव होता है, हाँ, हुआँ नेवता हकारी बंद। जोखू भैया, ऐसा नहीं करे के रहन। अरे अच्छा मनई साफ सुथरा बाटे, हाँ, हाँ, कोहारे तो, हाँ, कोहार मनई अच्छा होते नहीं यार, हाँ, जौन उ बतिया कहे वो सही है कहे से, हाँ, दूसरे जगह दारू मुर्गा खात हो, उससे तो बढ़िया है ना, हाँ, कोहार मनई ऐसा नहीं होते, भगत मनई होते, हाँ, खाए दे के रहन, आधा खाना खाए चुका बा। तू चौधरी है? नहीं। ढेर के ज्ञान जिन पेला, खाना पेला और निकला यहाँ से। जोखू जवन आज करत है ना, इनका यही गाँव में रहे के बा, हाँ, कबो हैदी दैवी पड़े तो मर जाही बेमौत, हाँ, केउ इनका देखऊ ना आई, हाँ, ये जाति मतभेद के चक्कर में, हाँ भैया, समझो। हलवाई बनावत बा, कौन जात बा, ई नाहीं देखत है। होटल में खाना खाए जात है, ई नाहीं देखत है, कौन जात है। हाँ, हियाँ दुआरे अच्छा मनई के साथे गलत करें, अगर अच्छा मनई के हियाँ गलत करो, अगर कुछ बोल के गवा भैया, बहुत बुरा होत है। हाँ, ई जाति समस्या बंद होए चाही। बंद कैसे होई? इनके जैसे कुलीचन मनई चौधरी जौन बना रही, यहाँ गाँव के चौधरी हैं।